आप सब देखत हैं खुशबू अवधिया ऑफिशियल। ई करवा चौथ के दिन कुछ फोटो शूट भा रहा और वीडियो बनावत में उतना वो लागत ना है। देखा, जिस चलनिया से थोड़ा ऊपर है भाई, देखे वहाँ चंद्रमा रहिन है, तो चंद्रमा देखत यहाँ है खुशबू। और दो फोटो लगा, मतलब बनाई गई रही, वह अंधियार रहा, अंधियारे में उतना अच्छा आवत ना है, फ्लैश लाइट से बना बा। तो शायद मतलब 9 बज गए रहा और मुंबई में 9 बज के 15 मिनट के बाद चंद्रमा देखान है। बिल्डिंग उल्डिंग ढेर यहाँ है ऐसे। देखा, फूल डालत रही, पिछली बार हम यहाँ फूल ना डाले रही, अब की फूल डालत रही ऊपर। कुछ देखी देखा, कुछ वैसो बदल जात है, जैसे फीलिंग रहा है, मैं फीलिंग के हिसाब से ही होत है। तो ये सब चलत रहत है रोज काज है। अब एकरी बाद जौन है, के दूसर फोटो शूट भा रहा है, ठीक है, देखा। चलनिया में से हुआं देखात ही हैं। तो इतने अंधियारे में खाली जौन बा, फोटो सही से बना मिला है और वो बहुत अच्छा से चाहत रहा उसने। तो खींच उठा अंधियारे में, लेकिन हरी वाली साड़ी बहुत अच्छी लागत रही है। एक वीडियो आरती वाला बा, आप सब हुआं देख सकत हैं, वो कल तक डाल देब हम, डाल दे, सेटिंग फेटिंग बाकी बा आरती वाले में, तो हम आपको सब दिखाए पड़े बढ़िया से। अरे, हमारे दोनों जने साथे फोटो खींची हैं एक ठी, ये सबसे अच्छी फोटो बा, लेकिन ये अच्छा देखात ना बा, ना हमार चेहरा सही से देखात बा ना उनके, लेकिन हमारे सबके जो फीलिंग रही ना, वो सबसे बढ़िया यही टाइम पर रही एक दूसरे टाइम। तो ये एक फोटो बा, फ्लैश लाइट से खींचे गए रहे और दिया का जो रहबे बा कुछ, तो चलत बा ऐसने। अभी पानी पियाउब कहीं, जब पानी पियाउब नंबर आ तो पता लग गिलास पहले जूठ होई के बा, तब अब का होए, तो फिर लोटस पियाई के घरे आवे तो ऐसे तो फिर जाए दूर पड़त है, ऊंचाई पे चढ़ा गा रहा जल्दी के चक्कर में ना, तो 9 बज के 15 मिनट वैसे होत रहा, तो लोटवा से फिर पानी पिया गए हम। तो जे देखी से जने रिश्तेदार तो मतलब सढ़ुआइन लागे, कहा जाए, "बहनी गिलास ले ले हो तू, लोटवा का करे लेहे रहू?" तब का बताई उनका काहे के लेहे रहन, गिलसो रहा लेकिन गिलसवा होइ गया रहा जूठ। तो इहे होइ पाए बा, अच्छी फोटो, इहे दो तीन ठी फोटो ले मिली बा, याद रहे फोटो, फोटो रहा तो मने याद रखा था। और कौन इतना उ बा, बाकी जौन है सब बढ़िया बा। मना लिही करवा चौथो, सब हिसाब किताब से बढ़िया होइगी। ये बा कि आदमी सूख जात है, सुबह से शाम तक पानी ना पिए रहत, ये बड़ा कठिन बा। ये इतना वीडियो बन पाए रहा, जौन झिलमिलात बा, सही से आए ना आए बा। हमरे हाथों में बीच से सिस्टम उजाला ना रहा सही से, इस चक्कर में ही बना ना पाए। बाकी आप सबका धन्यवाद, वीडियो आखिरी तक देखते हैं। ये करवा चौथ स्पेशल बनाए रही है।